रुको जरा। लिया धीरू मिठाई। तुहू रीलिया देख लू का अम्मा? लिया दीपा, तोहरे बरे नया नया सूट लाई आई, पहिर के देखा, चेक करा, देखा कैसी लागत हो। ये क्या हो गया? प्रणाम माता श्री। आयुष्मान भव पुत्र, किस लिए आए हो? माता श्री, आपकी आज्ञा चाहिए। आज हमारे मित्र के घर निमंत्रण का आयोजन किया गया है और मुझे वहाँ पर जाना है। क्या आपकी आज्ञा मिल सकती है? नहीं पुत्र, नहीं पुत्र, वहाँ तुमको जाना नहीं है, संध्या काल होने वाली है। नहीं माता श्री, मुझे तो वहाँ जाना अनिवार्य है, क्योंकि मित्र ने हमारे 15 दिन पहले से मुझे निमंत्रण दे रखा है और वहाँ पर पूड़ी पनीर का व्यवस्था किया गया है पूरा। 15 दिन से पूड़ी पनीर खात आवे, अघाना नहीं। मेरे साथ अन्याय हुआ है, मेरे साथ अन्याय हुआ है। माता श्री, आपको कुछ सूचनाएं मिली? क्या समाचार है पुत्र? माता श्री, दूर संचार यंत्र से पता चला है कि आज अपने घर बुआ का आगमन हो रहा है। पुत्र, हमारा तो आज भी सिर बहुत दर्द कर रहा है। बुआ से बोल दो कि रात का भोजन वहीं बना ले। अरे माता श्री, बुआ के साथ साथ मौसी भी आ रही हैं। पुत्र, आज तो शाम के अच्छा भोजन कुछ बनाना पड़ेगा। बोलो, बहुत दोगला बाटे ती। अरे बहन, चींटी देखिए। अरे, अरे, देखा, कुछ बोलत है का? अरे बहन, ये तो बोलत है कि आज हमारा बर्थडे है। Happy birthday. Happy birthday to you. मर गए। महिमा, तुहका नहीं लागत कि शादी विवाह में लड़किये और औरतें मेकअप थोड़ा ज्यादा कइ लिए थी? हाँ, थोड़ा ज्यादा लगा लेती, अच्छा कम लागत है। अच्छा कम लागत है? अरे, चेहरा लागत है जैसे ऑस्ट्रेलिया का है, और पैरवा और हथवा लागत जैसे अफ्रीकन का है। अरे दीपा, कपड़ा वपड़ा छोड़ा भाई, जल्दी, बहुत हलबुली है हमका। गाँव में डांगर बहावे जाए का, का जन हलबुली बाटे? अरे डांगर नहीं बहावे जाए का है हमका, डॉक्टरी की पढ़ाई करे जाए का है अमेरिका, नहीं फ्लाइट में लेट हो जाए संझा का है। 500 रुपया दिया फटाक से। डॉक्टरी? करिया अच्छर भैंस बराबर तो अबे आवत नहीं, चला है डॉक्टरी करे। डॉक्टर के बारे में कुछ पता हुआ है? जौन चला है डॉक्टरी बने? अरे प्रधान जी का बुखार आवा रहा, पैरासीटामोल दिन ठिकाई गए। अब पूरा मौजा चंदा इकट्ठा करके हमका अमेरिका भेजा था पढ़ाई के लिए, ठीक है? का धीरू शांत होइके बैठा बाट्या? 2 दिन बाद वैसो शादी आ, जाए के कतो निमंत्रण उमंत्रण बाटा? का नेवता बाटी? शादी हमार टूट गए, अब शादी ना होए हमार। अरे भाई, ये कैसे होए? कौन है जगह है शादी तोड़वा दी? फुफ्फा तोड़वा दे हैं सदिया। अरे फुफ्फा कैसे तोड़वा दे शादी? फुफ्फा खेलत रहे साथ में लूडो, उनका कहेन फुफ्फा आपन शतरंज वाली चाल चला, ऐसा शतरंज चाल मारे, सदिये टूट गए। का धीरू, बड़ा रंगा चुंगा गाड़ी से तू तो घूमता है। यमराज लेके गए रहे हमका नर्क में। नर्क में जाते मान यमराज का भैंसो बेच देन। यमराज हमका पैदल पैदल घूमता है और हम गाड़ी से घूमत ही। पिछले जन्म में ते दलाल रहे का? का है धीरू, बहुत हलबुलान भाग बाट्या। देख लिया, भलाई कोनो जबाने नहीं ना। का भा, भलाई करब तो अच्छी चीज ही आटे। अब देख लिया, गरीब आदमी रोड पे सोवत रहा, मोटरसाइकिल चढ़ा दिन, अब हॉस्पिटल में आराम से सोवत है, लेकिन खामखत पुलिस हमका हेरतिया है। अब ना आए भाई पुलिस के भाई। परे परे खात बाट्या, कुछ मेहनतो करके खा करा, मेहनत के फल मीठा होत है। बस यही तकलीफ है हमका, यही के। मेहनत के फल मीठा होत है का हम मानत ही। कंचित अगर मेहनत के फल ज्यादा मीठा निकल गया तो? तो का, ई का बाटे? शुगर हो गया तो का होए फिर? बहन जो बोलती थी कि मर जाऊंगी तेरे बिना, आज उसके दो बच्चे हैं मेरे बिना, एक तो ये जरा इसकी माँ का। मेहंदी लगावत है का दीपा? शादी के सीजन चलत है, मेहंदी न लगोबे त कहूँ गोह लगोबे का? अरे तनिक मेहंदी हमरो हथवा में लगा देतू तो। तोरे कलूटा हाथ में मेहंदी जनाए? हाँ, कुछ हथवा में कुछ ज्यादा करिया लागत है सार महू। रुको जरा। का धीरू, हम तुका फॉलो करी, तू हमका फॉलो बैक नहीं देहा। Follow back? कहूँ फॉलो करे हमका, कौनो नाम से है तहार आइडिया? हमरे आईडी के नाम बा चंचल चमेली। चंचल चमेली? हाँ, एके आवा जरूर रहा, लेकिन का बात यह है ना कि जब लड़की के नाम से कौनो नई फॉलो आवत है ना, तो ऐसा लागत है कि नारी के भेष में कौनो राक्षस आ गया है। आजकल ऐसा राक्षस बहुत घूमत है सोशल मीडिया पे। रुको जरा। एक वाला शैम्पू मंगाए रहू ना, लिया। ला भैया, हम 3 दिन होइगा नहाए नहीं ना, पार्सल में 3 दिन लागत है, इतना दिन होई गवा। पार्सल मिल गया है ना? हाँ, मिल गया है। ओटीपी बतावा। ओटीपी? अरे ओटीपी मोबाइल में देख तो, ओटीपी। ओटीपी का चीज आटे? अरे ओटीपी नंबर होत है, ओटीपी नंबर देख के बतावा, नंबरवा आवा होई ओमा, नंबर। नंबर? अम्मा, ई तो नंबर मांगता है जगाड़ा। रुको जरा। प्रणाम माताश्री। चिरंजीव हो पुत्र, क्या समाचार लाए हो? माताश्री, दूरसंचार यंत्र से पता चला है कि अपने उधर के खेतों में बहुत सारे ग्वाल बालाएं खा पी रहे हैं और बहुत से गायें उसमें चर भी रही हैं। बोलो, उनको क्या दंडवत किया जाए? वाह, हमारे रहते हुए हमारे खेत में ग्वाल बालों ने अत्याचार मचा दिया, हमको पता भी नहीं चला। हमका का लगता, निकाला लठिया, जा मारा दो दो लाठी।